बुढ़ंचो घिउ गुड़ खइहैं। जाइत हम अपने नैहरे, ई खटिया बैठ के घिउ गुड़ खायो तू। अरे दखिनाही, कहाँ जात ही रे? जात हई अपने नैहरे। नैहरे? का केहू मर उर गया का तोरे नैहरवा के? तू मर जा बूढ़ा, काहे हमरे नैहरवा केहू मर जाए? तू तो खटिया बैठे बैठे इहे कुल तो मनइबे करेलियो। तब केथू खती नैहरे जात हियो? केथू खती जाइत है? ढेर दिन से जीव अकतान रहा और जाइत है अपने माई देखे हम। घुघुट्टा हो, अभी नक्को खेते के धान काट दाए नाई गया है। तो का करी हम बूढ़ा, हम तोरे धान के ठेका ले दिए हन का? बुढ़ंचो, ये धान कटा कटा मार ढारथिन हमें। दुइये दिन में करिया भूजा भाटा होइ गया ना। नैहरे चली जा तो बना बनावल खाए के पाइब। हाँ बहिनी, अब की हमरे भाई के बियाह भवा है, हमार भौजैया हइये ही, तो खाब तो बनइबे करी ना, और हम आराम से खाई लेब और घूमब। जब यहाँ कटिया दौनी खतम हो जाए, तब वही लगे आइब हम। का वहरियन भुनन भुनन करत हियो? तनी हमरे वरियन ताको तो बताई तोहार। हाँ, का भाई, बतावा। का कही घुट्टा हो? तू ठेका नाई दिया यू? हाँ, और का? हमें लिहन कुल काम करे के ठेका? दू जने हिन करबे करिहैं। और न रही दोनों मिली कहाँ ले करिहैं? घर के करिहैं कि बाहर के करिहैं? तू रहतू तो कम से कम खबवा पीवा तो बनौतू। और मेरे जाए के धान वान कटतिन दौतिन आपन। जौन जातू तू नैहरे घुमंडा मारे। है देखा बूढ़ा, हम घुमंडा मारे नाई जाइत हैं। हमार माई बीमारी, जाइत है माई के अपने देखे। कहियो से हमार माई बीमारी में चलत ही, कहियो देखे नाई जाइत तू हमें। के तुमसे बताइसी कि तोहार माई बेरमान हिन? हम तो नाई जानत कि कौनो फोन वोन आ रहा हुए। अभी सुबेरे में तो आ रहा फोनवा, तब तो जात ही। करे घुघुटारी, करे घुघुटारी, फोन आए रहा तो काहे नहीं हमसे बात कराए रहे? अपने माई से काहे नहीं कराए रहे? हमसे कहे होतन जो तोहार माई, तो हम पहुँचवा नहीं दिए होते घुघुटारो। लगाओ ही लागे अपने माई के लगे फोन, और हमसे बात कराओ। ई बुढ़ंची सोझे जाए नाई दे। का वहरियन देखत हियो? कहा थाई फोनवा मिलावा, काहे के फोन लगाई? हमार माई वैसे अस्पताल में भर्ती हिन, सीरियस में हिन। करे दखिनाही, पूरे तोर my serious में हिन रे। हाँ, और का, का हम झूठ बोली था? बतावा ले, सुबह ही तोहरे लगे फोन आवा है, लेकिन एको बार बताए नाई हमरे सबसे। का बताई का, कैसे का बताई? केहू कुछ फर्क नाई पड़ता, इस नाई बताएन। करे दखिनाही, हमसे तो बतावे लायक रहतो का? तुमसे का बताई तुमसे? तू तो और भस्मक डायन हियो। तीन के तेरह लगा दे तू बूढ़ा से, तब तो और नाई जाए देतिन बूढ़ा। अहि रे मोरी मैया, जा दखिनाही भतार काटी, ई ते का कहत रे हमका? हाँ, और का, सही तो कहत हई हम, कोनो गलत कही था? रोजे तो कान भरे रहा तू बूढ़ा के हमरे खिलाफ। चुगली कई कई हमेशा चार बात दियावत रहा थी हमें संझा सुबेरे। और ये बुढ़ंचो जन, ये बुढ़ंचो 24 घंटा हमरे इनके बोला करी है, ई नाई कियो ढंग से, ऊ नाई कियो ढंग से। अब खावे बनाए के दे देबे, जैसे खाए बैठे, कहीं कहूँ नोनवा नाई है, कहूँ तेलवा नाई है, कहूँ मरचवा नाई है, कहूँ मसलवा नाई है, कहूँ कहीं रोटिया जार दिए, कहूँ कहीं कच्ची बा। कहियो ना ये बूढ़ा कही न कि हमनी के खावे बनाए है। अब्बा उहे अपन बिटिया आ जा तो चाहे अपन घोघे बनाए के दे दी है, कहीं है बहुत नीक बनाए ही, बड़ा चोखा बना है, चटकार बना बा। बुढ़ंचो भतार काटो नहीं ते। दखिनाहो भतार काटो, हमार बिटिया तोहरे किहाँ भीख मांगे आवत ही, तू हमरे बिटिया के तान तूरत हियो। लग गए मिर्ची अब इनके, लग गए, बड़ी जोर से मिर्ची लाग। काहे ना तान तूरी तोहरे बिटिया के, हाँ, काहे ना तूरी? तोहर बिटिया सोने खोए के हूँ, का हम केहू के बिटिया नाई हुई, जौन 24 घंटा हमरे पीछे लागी रहत हियो और का भीख मांगे आई हैं? तू तो वैसे बोरिया के बोरिया बांध के पठवा करत हियो अपने बिटियन की। हाँ, हमका कहियो अचार खटाई आँखी नाई देखाए होबू। बिटियो जब आ जाथिन तो डिब्बा के डिब्बा अचार निकला था कहानी कहाँ से। तो पूछ पूछ खियावत हो अपने बिटियन के अचार खटाई। घुघुट्टा हो, ललकी बा और मोटकी बा, इतना दिन से अंदरे आवत जात ही ने। अंदरे नाई कहियो अपने नंदिन के तार तूरिन, नाई कहियो खावे पियब निहारिन। अब तू चार दिन से आई तो हमें बिटियन के तान तुरबू। अब इनके बुढ़िया मन के बात किसी से बहिनी। और जाओ बहिनी, हम तो कही हमार बुढ़िया हमका देख के बरत ही, लेकिन हमार बुढ़िया मोहात तो ही हमें। अब का बोली है इनके दोनों जनी, जब डिब्बा के डिब्बा अचार बनाए बनाए दोनों जनी अपने अपने कोठरी में धरे हैं तो का बोली है? का इनके सब जनी जानत हैं कि हम जानबे नहीं करित? कितना कितना राजनीति चलत है ई घरा में, कुल हम जानित है बूढ़ा। दोनों जनी के मर्द कमाए कमाए पठवत है गड्डी गड्डी, थपकिए थपकिए। तो दोनों जनी जौन मन करत तौन मंगाए मंगाए खात ही ना अपन अपन, और अपने लड़कन के खियावत पियावत ही ना। दखिनाहो केहू पूछे सी कहियो? हे दखिनाहो, अब ज्यादा बोले ना, एक हम बता देत है। एक तो हम वैसे बूढ़ा के चोरी चोरी कैसो कैसो पिंकी के वापस मांग लेत है 1000, 2000, वो भंडा फोड़ कर देबू। ई तो भतार काटी बुढ़िया का कुल पोलिये खोल दिहिस। अच्छा बहिनी, एका तो हम बहुत सीधी साधी समझत रहन, ई तो बहुत खतरनाक मेहरारू निकरिस। तो काहे नहीं तू मंगाई, तू मंगा लिहा करो। इहे तो सगरी जलनिये बाटे, वही लायक हमार मर्दे है कि जौन हमार सुनत नाई। जौन कमात है, कुल अपने माई के दइ देत है उठाए उठाए। अब तुहू बूढ़ा मोरिया मोरिया कुल धइ लेत हो। ई नाई कहतू कि 1000-500 दइ दी अपने पतोहियो के खर्चा पानी खातिर। तब तू फोनवा में कही नाई पाउतू कि बूढ़ा धइ लेथिन कुल, एक्को देते नाहीं हम्मे। का कही फोनवा में? कही ला तो सुने वाला मनई हो तब तो सुना। उनसे कही ला तो कहाला अम्मा से मांग लिया करा, जौन खर्चा पानी लागे कुल मांग लिया करा अम्मा से। या बैठी ही सामने, कहूँ आड़े बोलते नाई हम कही था। अब्बा मांग रहे 100-200 रुपया तो देखो कितना कच्चा आइन करे थी। का लेबू, का करबू, का खरीदबू, दुनिया भर के गुंजाइश करी है। निकरत ना इन्ना 100 रुपया जल्दी से। तो का रे दखिनाही, चिल्लर के मारे कथरी सब छोड़ दिया था। तू कितना दिन ले नैहरे में रहबू? कैसे कितना दिन ले रहब? जात है, जब कमाए कहिहैं तब ही लगे आई। हम केहू के ताना ना सुन पाइब दिन रात। हे बूढ़ा, सुनथियो, हमहू नाई रहा धान वान काटे के दाई। हमरो घाम लागत है, हमहू करिया होइ जाइत है, हमहू जात है अपने नैहरे। हाँ, तो का ललके सबसे खराब ही ने? सब जने जाओ नैहरे में मौज करो, हम यहाँ अकेले धान कटाई दवाई। हाँ, तो जा, तू चली जाओ नैहरे। बूढ़ा रहिया बनैया।